बहिनी, अब तो सबेरे सबेरे बासन धोवे में बहिनी बड़ा बड़ा मारे ठंडे ठंडे पानी से जीव घबरात है। मुदा बहिनी धोवे तो परबे करी, सबेरे सबेरे उठे का मन नहीं करत, रजाई कंबल से निकरे का, और ऊपर से ठंडे ठंडे बासन। रातिया में यहाँ मांज के रख लिया बहिनी तो बढ़िया रहत है। गुड मॉर्निंग बहिनी हो, अरे बहिनी उठेन थोड़ी देर पहिले। कही का फोन आया आवत, देखी भला। हेलो, हेलो, नमस्ते दीदी। कहाँ बम्बई से आई गई गाँव में? अच्छा, अच्छा। कही, आजे का वापसी है? अरे दीदी, मिलबा नहीं भई, चली आई है। हम चली आई? अच्छा, चला ठीक है, झिनकुआ के वापस देखी, कही आवे तो चला आवे फिर लइके। अच्छा, ठीक है दीदी, रखा बा, झिनकुआ के बप्पा से पूछ के फिर फोन करी था। आवे कही तो फिर आउबे फोन करके। मिल लई नहीं फिर चली जाई फिर साल भर एक छुट्टी। ठीक है, ठीक है। देखी झिनकुआ के बप्पा के हेरी जाए पहिले, कहूँ हुए तो फिर पूछ पछोर लई। का करी है रे मोटकी, पचहे तो बैठी हन, का बात है? ला नाश्ता पानी बनाए हुआ तो दे दे, जाई ती चले जाई टहरी घूमी आई जाए काम पर का। अरे झिनकू के बप्पा, अरे तुम कही आए के बैठ गए, हम तो जनबे नहीं भयन। ए झिनकू के बप्पा, एक हमार बात सुनो, आज हमारी दीदी का फोन आवा रहा है अब्बे। तोरी दीदी के बम्बई वाली का? हाँ, हाँ, झिनकू के बप्पा, बम्बई वाली का। आई है सतन के पुरवा, त वह कहती रही कि जौन है कि चलिया मिले, काल के टिकट से वापसी बम्बई का। अरे तो अपनी दीदी का हियाँ बोलाई लियो। अरे उनका टिया मनइन कहती रही कि बैग वैग पैक करे का है, काम धंधा बहुत है, घर दुआर साफ करे का, इतने दिन बाद ही बम्बई से आई है, सब गंदा वंदा परा रहा। तो वह कहती रही तुम चली आ मिले मोटकऊ। तो वह कहत रहन ना झिनकू के बप्पा कि चलो चला जाता है, मिल आवा जाता है, नहीं चली जाई हमारी दीदी तो साल भर एक फिर छुट्टी हो जाई। हाँ मुआ झिनकू के बप्पा नाही ना करिसु, बहुत मिले के हमारी दीदी से मन है। अच्छा चलो ठीक है मोटकऊ, अम्मा से पूछ लिया, तब वही के बाद तैयार हो जाओ, आज कामे पर ना जाई, छुट्टी कर लई फिर। हाँ, हाँ, अरे झिनकू के बप्पा, हाँ, हाँ, सासू अम्मा से पूछ के चलो, चलो, वो तो राजी नहीं हो जाई, हम मनाई देना ले अबे, चलो, thank you Jhinku के बप्पा, thank you. हम जाई हाली से अम्मा का पूछ ले चला, चलो तो ना पूछ लिए चले झिनकू के बप्पा। हाँ, हाँ, चलो, चलो। हमरे दुआरे बहिनी, यही ठई कोनवा पइहन, यही ठई हम धुपावा करी, यही ठई कोना पइहन घामो लागत है सबेरे सबेरे। का करी बहिनी, बूढ़ बुढ़ापा मनई, अब कहाँ जाई? कहि के दुआरे बैठी जाए, अपन यही दुआरे कोनवा अपनी, यही ठई अपन घमावा करी थे। अम्मा, ये सासू अम्मा। का रे मोटकी पतोहिया, सबेरे सबेरे का पूछ पछोर लगावे का आई? हमका लागत कौनो परमसीन लिए आई हमसे। हाँ? हमारी सासू अम्मा अंतर्यामी है, बहुत विद्वानी है, बहुत गुणकारी है, पहला वही जान जाती है अपने पतवाहन का मन का बात। चलो अच्छा, ज्यादा घिउ मक्खन ना लगाओ, अब सही सही बताई दियो का बात है। का कही तरह ना अम्मा, बम्बई वाली दीदी आई है गाँव में सातन के पुरवा, अब कहती रही कि जौन है मिली जावा मोटका, अब उनका टिया मन नहीं ना, घर दुआर साफ सफाई कर रही, काल का टिकस हो जाई है, तो वह कहती रही बैग वैग पैक करे का है मोटका, तुम मिल जावा, तो वही खातिर ना ना अम्मा परमसीन लिए कि चली जाई, संझा ले लौटी अउबे, हम झिनकू के बप्पा चली जाई। अब जाओ, जाए का मन है तो जाओ, छोटका मंझिला उनसे कह दियो कि खाना पानी बनाए लिया है टाइम से, आओ गैया भैंसिन का ध्यान दिया है, हमका कहे का ना पड़े एक बार। जाओ तो फिर तवाओ ना, जाओ जल्दी से तैयार हो जा, जा चली जा, हाली से लौट आए संझा ताई। Thank you अम्मा, thank you. चल अच्छा मोटकी, चल जल्दी से फिर। मोटकी, आज तो जीप से तोहिका सफर कराई दी ना, मजा आवत कि नहीं रे? हाँ झिनकू का बापा, बहुत नीक लागत। वैसे कै रुपया का पेट्रोल में बुक करियो? अरे वही का सब छोड़ो, बस तुमका नीक लागत कि नहीं? पूरी गाड़ी बुक करके लई चल रहे हैं। आखिर तुम्हरे बड़कई दीदी खिया जाए रहन है, अतने बड़वार मनई सब, तो थोड़ा अच्छी से जीप हम कहन कर लई, नहीं तो साइकिल बागा लइके जाबे, तब यह कहिहैं गरीब मनई आए गए। अब उनके दुआरे थोड़ा शान से तो जाइन का परी। अब रुपया कौनो बात नहीं ना, 5-6 दिन के मजूरी ना सही। हाँ, ई तो बात है झिनकू के बापा, आ नीक मिठाई लई लीन जाए कौनियो, काहे से कि अत्ते बड़वार हमार दीदी हुनके सब मनई हैं परिवार के, और जीजा हमारे बड़वार हैं, तो नीक मिठाई कौनो लई लीन जाए, और सस्ती मद्दी वाली ना चली भाई, जलेबी कौनो नीक लई लीन जाए, तो अपन जौन है इज्जत बनी रही अपन पंचन का। हाँ, हाँ, कौनो नीकिन मिठाई लीन जाई। चलो, बढ़िया स्टैंडर्ड वाली दुकान पर यहाँ कौनो, वहीं में रुका जाए, तो कौनो, नहीं तो काजू कतली वतली का बर्फी लई लीन जाए। सबसे नीक तो यह रहत, नहीं तो कलाकंद लई लीन जाए। अरे, वह लई लिए झिनकू के बापा, स्पंज का रसगुल्ला, जौन सबसे महंगी महंगी रहत है, वह लई लिया। पैसा तो बहुत खर्चा होइ गयो है मोटकी, यह जीपे करे में यहाँ पैसा इतना रुपया खर्चा कई डारा है। और जौन है कि अब तो स्पंज के रसगुल्ला कहत है, बहुत पैसा खर्चा होइ जइहैं रे मोटकी। अरे चलो झिनकू के बप्पा, फिर का करिहौ, अब बड़कई दीदी खिया जाई शान शौकत से तो थोड़ा जाइन का परी, नहीं तो हमारे बड़कई दीदी का बेइज्जती होइ जाई ससुरे में। यहाँ बहुत स्टैंडर्ड मनई, वीआईपी मनई है सब। बड़ा कष्टे सहि लिए और का बताई, कम से कम नाव तो रही, माई दीदी की इज्जत तो बनी रही। चलो अच्छा, वह देखा दुकान देखात है, वही मइहाँ चला रोक दई चले, 1000 रुपया से तो नीचे मिठाई ना होई वह दुकान मा। हाँ तो कौनो बात नहीं झिनकू के बप्पा, लई लियो, रोज रोज थोड़े जाबा दीदी खिया। अरे मोटकाऊ, 1000 रुपया की मिठाई तो अपने लड़िकन बच्चन का आज तक का नहीं खवावा गा। 1000 रुपया का यहाँ जलेबी समोसा तो खवाए नहीं पाइत, मजूरी धतूरी वाले मनई। अउ 1000 रुपया तो बड़ी दूर के बात है, किलो मिठाई लिए का। कौनो बात नहीं झिनकू के बप्पा, कौनो बात नहीं, अपन लड़िका नहीं खाइन, लेकिन दूसरे घरे जाए तो सब चीज देखे के परत है। यह देखा दुकान आई गए भाई झिनकू के बप्पा, यही ठे रोकाई लियो और यही ठे खरीद लीन जाए मिठाईवा। देखा झिनकू के बप्पा, हमरी दीदी के घर दुआर कत्ता नीक बना। जब हियाँ गाँव में तना नीक बनवाए हैं, तब बम्बई वाला कतना नीक होई का झिनकू के बप्पा? अरे तो तुम्हें जीजा सरकारी नौकरी है, तो घर दुआर तो नीक रहबे करी भाई। हमसे उनसे बहुत जमीन आसमान का अंतर है। हम कहाँ मजदूरी इंसान, खेती किसानी वाले, और वही कहाँ भाई सरकारी नौकरी वाले। अबे हमारी दीदी बढ़िया पानी वानी लौटिन होइहैं, देख लियो कतना स्टैंडर्ड पानी वानी दिया है हमारी दीदी। आ तो हियाँ काफी मिली, हम तो बरसों होइ गई, एक बार आन ना पाई दीदी खिया, जही नवा नवा बियाह भवा रहा, वही कॉफी बनाए के दिहिन है हमारी दीदी। आजो कॉफी दिया है, पंचे चाह वाह नहीं पीती। ये बहुत स्टैंडर्ड इंसान, सब वीआईपी इंसान है। अच्छा सुनो रे मोटकी, जौन मिठाई लाई 1000 रुपया किलो वाली, वह दई दिहिस दीदी के हाथे में, अपने पकड़ाई दिहिस। लड़िकवा सब खाई लिहैं, खुश होइ जइहैं, कहिहैं हमरे मौसिया मौसी लाए बहुत अच्छी मिठाई। हाँ हाँ, वो तो द्याबे करब, ओमा कहे का कौनी बात। बड़ी ब्यार लगा दिहिन निखारे में, हमका पच्चे बैठाए दिहिनी। दीदी तुम्हारी हमका लागत काफी आफी बनावे लागी। अरे हमारी दीदी आई, काफी तो बनौबे करिहैं। ये देखा हमारी दीदी आई गई। देखो कतनी आँखी सुंदरी लगती है हमारी दीदी के। बढ़िया भौंहा भौंहा सीट कराए रहती भाई पंचे। वो का कहा झिनकू के बप्पा, बिन्नी विन्नी लगाए हैं हमारी दीदी। हाँ भाई, अरे बम्बई में रहती हैं भाई तुम्हारी दीदी। बरवा तो तुम्हारी दीदी के वही तरह के, लेकिन मुँह ज्यादा चमकत, आँखी वाँखी देखो कतनी नीकी सुंदरी सुंदरी। लो मोटका, ये पार्ले जी बिस्किट लाई हूँ, आप दोनों लोग खा लो। का रे मोटकी, तो कह रहा हमारी बम्बई वाली दीदी अबे काफी आफी बनाए के लाई हैं। ई का है, इता पार्ले जी बिस्किट? इता हम पंचे गाँव में यहाँ नहीं देत अपने पंचन के रिश्तेदारन का। पकौड़ी सकौड़ी बनाए खवाई थे कौआ आवत तब। हाँ, झिनकू के बप्पा सही कहत है, जतने बड़वार मनई रहत, वतने ही बीत का काम करत है। हमारी दीदी यह सोचती हुई है, गरीब मनई खेती किसानी वाले, पार्ले जी के औकात नहीं हमारी। हरिया मोटकी, वह मिठाईवा दे दे 1000 रुपया किलो वाली जौन लावा गवा। लियो दीदी, या मिठाई ले लिया, लड़िकवन का यहाँ दे दिया। बढ़िया मिठाई लाए ना, बहुत स्टैंडर्ड वाली दुकान से, लड़िका प्रसंग करिहैं। 1000 रुपया किलो वाली मिठाई आए दीदी, हम कहे ना लड़िका सत्ती में दिखात ना होइहैं घर में, तो यही खातिर बहुत महंगी मिठाई लेके आयन है। हाँ, अरे, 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 1000 रुपए किलो वाली मिठाई कहाँ खाते हैं मेरे बच्चे? आजकल तो मेरे बच्चे सब पिज्जा और ये रेस्टोरेंट्स में जाकर स्पंज के रसगुल्ले, 2000 रुपए किलो की मिठाई और क्या नाम है कि 100-100 रुपए का तो एक एक रसगुल्ला खा जाते हैं। ये मिठाई उठाई नहीं खाएंगे मेरे बच्चे, रख दो, कोई बात नहीं, कोई आएगा भिखारी तो मैं दे दूंगी। अरे बाप रे, हम तो पैसा खर्चा करत करत मरि गएन, फोकस बनावत बनावत। हमार लड़िका हियाँ 100 रुपया किलो वाली जलेबी नहीं खाए के पौती, इनका 1000 रुपया के मिठाई लइके आयन, तब ही ना कौनो इज्जत नहीं ना। कै रे मोटकी? हाँ झिनकू के बप्पा, ये से अच्छा तो गरीबे मनई ठीक रहत ही। अपन लड़िकवन का कबो 100-200 वाली किलो का मिठाई नहीं खवा पाइत, 1000 रुपया का लइके आयन, तउन मारे मारे इनके घर में कहती फिरत मिठाई, कहती कि आई कौनो भिखारी तो दे दिया बे, कौनो इज्जत ही नहीं हमरे मिठाई का। वही कहावत बहिनी, घर के लड़िका खोई चबाए, समधियाने गगरी जाए। हाँ भैया बाबू लोग, वही कहावत सही न बात आए। बताओ, घर के लड़िका खोई चबाए, समधियाने गगरी जाए। बताओ, घर के लड़िकन का 200 रुपया 100 वाली मिठाई मुश्किल है, आ 1000 रुपया किलो वाली इतने बड़वार मनइन का लावत कौनो इज्जत ही नहीं। का बताई आजकल का जमाना। अच्छा, आप लोग पानी पी लो, और क्या नाम है कि ये मिठाई मैं रख दे रही हूँ साइड में। मिठाइयाँ तो घर में बहुत सड़ती रहती, कोई पूछता ही नहीं। अपना दिन बहिनी पारले जी बिस्कुट, आ हम लान 1000 रुपया किलो वाली, कौनो इज्जत ही नहीं न बहिनी। बहिनी, यह वीडियो कैसी लागे आप लोगन का, कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताएं। मोटिवेशनल वीडियो रही, यह एक सच्ची घटना पर आधारित है। हमारी एक गांव की है सहेली, उनके साथ ऐसा हुआ है, तो वही कहिन है ये पर वीडियो बनाओ। तो निशा चौहान है, उनके नाम से यह वीडियो बनाई गया है। बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद जागरूक करे के लिए। तो आप लोगन के साथ ऐसा कबो भवा है तो जरूर कमेंट में, यहाँ कमेंट बॉक्स में लिख के बतायो। और ऐसी स्टोरी देखे के होए तो और बतायो तो हम जरूर बनउबे। तो कैसे लागे आप लोग कमेंट करके बताए। तब तक के लिए बहिनी रे राम राम, प्रणाम, नमस्ते। हम तो देसी गांव के वासी हैं भैया, हमका देसी वेशभूषा सब कुछ अच्छा लागत। बहिनी राम राम, प्रणाम, नमस्ते।